ये बना ली बिना फालतू है, आए ही टाइम पास करे का। आज तो मौका है ना, रोज रोज तो मिलत नहीं जाए। अच्छा, चला नाचा ना। हमका नहीं आवत नाचे उचे। हमका नहीं आवत, तोका आवत है? हाँ, चला, हमइन का आवत। ला, चल। बना दे। चला। हमारा हाल ना पूछो, ये दुनिया भूल बैठी है। नहीं बनिया, चला, नहीं टाइम पास नहीं। हाँ, चला, लेट होता उसे ना। सरदार जी। बोलो। आज चंडिका देवी के यहाँ बहुत तगड़ा मेला लगा हुआ है। तो? यही मौका है सरदार जी, आज बहुत सी जो है औरतें आएंगी मेला दर्शन करने देवी धाम का। तो साला तू अलग औरत लूट ले जाएगा? नहीं सरदार जी, मतलब कि सोना चांदी आज ही खुलासा है ना। ऐसा बोल ना। तो आज ही मौका है सरदार जी। तो कलुआ कहाँ गया फिर? कलुआ तो गया है रोमिंग पे। उसे बुलाओ ना यार। आ रहा है, बस पता लगा के आ रहा है कितने आदमी मेले में आए हुए हैं। चलो ठीक है, आने दो। अरे सरदार, अरे। ये बोलिए। साले तू तो मुझे ही डरा देता है साला। सरदार जी, कोई तगड़ी खबर लाया है। अबे तुम्हारी जान निकल जाती साले। अरे सरदार, तोहार जान निकल जाए तो हम तो का घंटा हिलाए। सरदार जी, लग रहा है बढ़िया सीन लाया है। कहा तो ही सरदार, बहुत बिटिहनी आवत यहाँ। देख, तू जो कह रहा था वही हुआ ना। अरे सरदार जी, मैं बोल रहा था बहुत बिटिनी सोना पहन रखी हैं। अरे खूब लदी यहाँ सोनवा, आकिट, पाकिट, जाकिट सब लेके आवत यहाँ। थोड़ा किरेक है ना, इसको समझ में नहीं आता। चल ठीक है। हाँ। एक काम करो। हाँ। सोना चांदी, हाँ। जो कुछ भी मिले, हाँ। सरदार जी। सब छीन लो। तोरे चाप दे। हमरे चाप दे बस, अरे। तो? मतलब लूट के ले आवा। तो ऐसे कहा ना यार सरदार, कहा था सोना चांदी जौन मिले सब ले आवा। एका समझाओ, चाप दे ये बंदूकिया के सारे के भाई। अरे सरदार जी, बताए तो, आपका किरेक है ही ना थोड़ा। करे, किरेक के का कहे? अरे मतलब सरदार जी बहुत हार्ड है, समझ नहीं पाते हैं, तू धीरे से बोला था। हाँ, चल ठीक है, चलने की तैयारी कर ले। जी सरदार जी। और जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय माँ भवानी, जय माँ भवानी। सरदार जी। अरे दीदी, हमका छोड़ दे। अरे दीदी, छोड़ दे। अरे के भेजे पहले ई बताओ तो, तोहार सरदार, तोहार सरदार के है? हमार सरदार अबला डाकू है। ओके, अबला। कहाँ पर है ना, तो कि चोर में बहुत आदमी। हाँ, सही, सही कहा तू। हम कही ना, ए, हम कहे कि ये बंदूकिया चाप दिया। सही कहा, लेकिन हम का कहा बे? चलाओ, आओ, आओ, कभी कान के देखे, अच्छी लागत कि नहीं? ला, फोटो, फोटो खींच। फोटो खींच। हाँ, खींच ली, खींच ली। खींच ली, खींच ली। अरे वाह! ये ना इतना चोर बसा है ना, ये लोग ना, नहीं तो भगवती मार ले जाए, चोर मिला नहीं तो ठोका जाए। No, no, no। हमारा सखी के सब तो, सखी, का लगे मोबाइलिया? हाँ, का लगे? मेरे पास आता है, अच्छा, का नहीं बताओ, तो काम बताए तू। बाबूगंज में है दीदी। बाबूगंज, बाबूगंज। बाबूगंज? चलो बाबूगंज चलो। इनका पुलिस ने क्यों डाले? हाँ, चलो, चलो, तो चलो, तो छोड़ दी माँ, तो छोड़ दी माँ। हमार सतीवा गूंगा है दीदी। अरे दीदी, चल के पुलिस थाने चल। चल, भगवती गाड़ी। सारे हमका पेलवा डलते न भाई, तो आज जान बची भैया, लाख उपाय। अरे सरदार। का बा भाई? अरे रे बताओ सारे, का भवा? अरे सरदार, उन्हन दूनो देखो पेला जाता है। अरे सरदार। अरे सारे पेला जाता, हमहू पेला जाइत। का कहे? हमहू पेला जाइत भाई तो। तो हमहू रेले जाइत, हम तो मोबाइल पाए हई। या, हम तो लेके खसक ले हैं। धन शेर, तैं कामयाबी लेके आए आज। और का? हम तो भाई पेला जाइत नहीं सथवा यार। पेला जाते हैं उनके, आज पेलाई हुए, वही छोड़ देंगे। चल ठीक है, ये बेच बाच काम चल जाए। हाँ, अपन खर्चा चले 2-3 महीने के। हाँ, चल। चला आवा चली। चल। चला आवा चली सरदार। चलो अड्डा बदल देते हैं, नहीं तो फिर छापा पड़ जाएगा, पेला जाएंगे सब लोग। पेलाबे ता मोछी के बारह सब झर जिए। सही कह रहा साले। हाँ, चला। चल फिर। सखी। हाँ। इनका का करा जाए? अरे दीदी, छोड़ दे हमका। ए, चलते अपने घरे गोबर बर्तन सब कढ़वाई तोसे, चल। झाड़ू, पोछा, बर्तन, अरे दीदी, छोड़ दे। चौका सब करवा बिनसिया। सही है, हमहू को एक आध दिन छुट्टी दे दे, ससुरन का नहीं लेबर कढ़वा लेबर। पूरे महीने खर्चा वसूल, चल। अरे दीदी, हम जितना मोबाइल जितना चोरी किया है ना, उससे ज्यादा ऐसी काम करवाओ। हमार मोबाइल हरामखोर। अरे दीदी, छोड़ दे। ए, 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 का कहत है? हाँ। साले सीधा सीधा चला चल ना, ये ठोक दे तोहरे। ए बहिनी, चलावे वाला आवत है। चलावे नहीं यार, ससुरन के डरवा कहीं ना कहीं जाबो ना करी। अरे चल भगवती गाँव रे कोई। चल आज काम करवाई, चल। अरे छोड़ दे। अरे चल। अरे दीदी, छोड़ दे। अरे बहिनी, बहिनी, ये मारन हमका थकाए दे। ए, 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 सहेली हो। हाँ। एक तो हमार मोबाइल छिनरा छीन ले गए, एक तो 5000 के बा मोबाइल रही, अरे। छीन ले गए। अरे काटे। अरे इनसे ससुर से लठिया, लठिया। झाड़ू ये काम बादाई दे, झाड़ू लगवाओ ससुरन से। चल, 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 तू झाड़ू उठा, लग जा दोनों जने। तू पोछा लगा, ले, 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 जल्दी चल। लगा। अरे दीदी, हम तो पोछा ना लगाए पाओ। भाई, यही तो परो उतार के मारे ला। लगा पोछा, चल। जितना कही उतना सोना, नहीं तो यह बंदूकिया ना मुंह में डाल दे तोहरे। का बताई यार, अरे मुँह आई जाबे। चल रे। अब ये फंस गया है, का करबे? और चोरी कराई गया। सरदार भी फंसाए देहेन अब हमका तो। पता ही नहीं। सरदार हमका बंदूक खबर है। काम, काम। ए, काम, काम कर। मारे के है दीदी। यही। पानी एक बाल्टी लेके आ और मारा। और हाँ, ई बर्तन धोवे का, ई भी धोवे। अबे घरे से और लाग दी। चला, चला, अबे और लाओ तही। हाँ, इनसे ससुरन से काम करेंगे, जितना चर्बी है ना, सब झिलाई के। अब हम तो एक बैग बैग रख दे और चली फिर आओ। हाँ, बच्ची, ले बैगिया। बहुत आज है, कितना दूरी पहुंचा मैं। सारन मारन हमार सब मेला। जल्दी करा, नहीं भाई, धोए जाओगे। और छोड़ दे तू। आज तो मोबाइलिया फंसाए दे दे। जानती है, हाँ? काम ना करत है, डाल दू मुहे मा। हाँ। ई भी नहीं, ई रखत है। तो चला। चला। हाँ, चला, और नहीं, नहीं। तीन गांव को तो धोआए लूँ। अरे, चल, जल्दी, बर्तन धो। चल, हमरे भैया खगा बाहर, चल, चल, आज तो तू बाहर, चल, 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 जल्दी, चल। अब बाहर परत कहाँ? हाँ, चोरी करे में बहुत मजा आवत, हराम के खाए में। चल, चल, बासन धो। हराम के। बर्तन धो, चल। धो। सब धोए का है तो का? आ, धोए, धोए, कचर धोए। सरदार जी, अच्छा फंसा देनी यार। अच्छा, हम बर्तन धो लेते, तू टाटी मांज ले। दोनों जने मिल के काम, हाँ। दीदी, जाई अपने घर गोबरवा काढ़वा ली और उठवा ली। का कहती हो ना, संझा होइ जाए, तो फिर तू अपने करवा लू, जाई आप अपने घर करवा ली, ठीक है? हाँ, हम बाद में करवा लेब, चला, लिया जा। हो जाए, कपड़ा धोवे के बाद में क्या? जा, पहले गोबर काढ़ा। गोबर काढ़े, चला। हाँ, हाँ। चल भगवती जा। अरे दीदी। अरे दीदी। अरे दीदी। चल। हट। हरामखोर, चोरी करब भूल जावे। अरे चल, गोबर काढ़। चल जल्दी गोबर काढ़। 200 गाय है इनके बाबूजी के। अब का फाटे? हम लाइन में लग जा। वो सब साला सरदार शायद। चल। अब साले आप कहाँ गांड फाड़। वाह, वाह। अरे साले, कहाँ से लाके फंसा है? सरदार साला दे दो, करे भाई, झगड़ो करे, करे। चलो जल्दी, जल्दी। बताइए जिन करा। हाँ मैडम जी, काढ़त है। अरे बाप। अरे कहते रिंकू भैया। का करना सरदार, फंसाई जाएगा। ये बाकी रहन है। अरे राम, सोना चांदी तो सरदरवा लइ गया ससुरवा, हमका तोका फंसाए दे। अच्छा मेला करवाइस चंदिकन देवी के। चंदिकन ना क्या बात और साथे? अरे हमरा साथे का जाबे ससुर तू? कहा था सारे? हाँ। ऐसा जगह लाई फंसाई सरदरवा कि हमार तो आज तीरथ की यात्रा सब ही पूरे होइ जाए लागत है। ऐसा करा कि देखा तो नहीं है, आओ चली चुप्पे चुप्पे निकल चली। यह भलमनसी है हमारे तो है। आओ, जल्दी चला। अरे, ये देखा।